चला ना, हम धीरे से कहत ही तोहई। हाँ। हम लहसुन के पाती चोरावत ही और तू जा धनिया चोरावा। और जब आ जाही तब? चोराइ लेवा जाए, ब्लाउजो में ना लेवा जाए ना। चल, चल तू चोरावा। चोरवाई ले पहिले। चल, ठीक बा। देखत रहो, कौनो देखइ ना। हम सब देखत नाई है। दिन दहाड़े चोरावत ही। ना, तू हमें खोटा में। वैसे एकरे हियाँ केहू बा नाई। अउबे करे त भाग लेवा जाए। उहे खाली बूढ़ा हईन। चल नोचा फटाफट। धीरे से नोचा, जब देखइहीं ना, सरक के कहे खेतवा में चला जावा जाए। त ऐसन करा, नीचे वाली पतिया तोड़ू, नहीं तो हाँ। और देखे जान जाए। हाँ, ठीक बा। सोचत ही उपार लेई का लहसुनवई। उपार लेई क्या है? एक आँख उपार ले। उपारता ही नहीं है। उपार, जल्दी जल्दी आवत। अरे, हमरे और ये मोरे हला, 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 हला। उ लहसुनवा पतिया नोच नोच चोरा लेत हत गऊ। हे देखा, या ये नहीं चोराए हैं, या देखा। हे देखा, ये नहीं कही ना, ये नहीं कही ना आंटी की चोराई ले। अरे तू सबे हमार लहसुनवा ओरवा बिरवा कइने आवत हऊ, लगाए है पानी नाई थे, हम सबे तो ये नहीं, ये नहीं, ये नहीं चटनिया चोराइन है। हम ना जानत रहे तार खेत, यही में लेके आई है। त तोहू तो चोराए हऊ है। हम चोराई, तू कहीं हमें दे दू, ये नहीं ले रही ला, तू ले ला अपन। हाँ, तो ले लेते ही जा। तोहरे हाथ में रहा, तू चोराऊ है को, वो तो एक तू आवे लगू, हम देख रही पट्टे समय पकड़ा दिन ला ले रहा। हमें तो कहू जिन समझू, तू चोराऊ चट्टीन है। हम नहीं है। तू चट्टीन हऊ। तू सबे दुनो जनी आई आई हमार खेत नोच ले आवत हऊ आई के। खेत में कतौ चोराई हन, वो चोराई नहीं रही, चट्टीन हईन। तू कह ना, मोटका तू चोराई के हमें बजाय दू। तू चट्टीन हऊ समझू? चुप रहा मोटका, चोराई के अपना बजाय दू हमें। कैसन मोटका कहत हऊ तू, कैसन मोटका कहत हऊ? चोराबू कहत ना, आउ लड़े फटाफट, बहुत लड़े। दू जनी आई आई हमार कुल लहसुन धनिया नोच के धइले आवत हन। अब एका का करब लइके? का करब? नोचा तन इनके सबके लाज ना लागत। भाई आ जाइन कहत हन ओकरे घर के बा नहीं ला, सुना। जवान जवान होई के आई हैं चोरी करे। हमार बेइज्जती ना होई, पूजो वो चोरावत है धनिया लहसुन। शरम ना है एक पैसा। तो चोराऊ है तब नहीं? अपना चोराए। हमार खड़ा खेती उजारने आवत हत गईने सभी। इतना चिल्ला जिन, तोहे दूठ लहसुन लिया के दे। काहे दूठ दे देबू, दूठ लगाए ले ना। लगाए ले। खड़ा खेती हमार उजारने आवत हत गईन, इनके सबके लाज ना लागत इतनी बड़ी। काऊ लाज लागे? केहू से कहू जिन हम ना चोराई, ये मोटकी चोराए से ही कहा तू। तई मोटकी रे? तई मोटकी। तोर माई मोटकी। तोर बाबू मोटका। हाँ। हाँ, आइन लड़ाई। खिरीटी। रची चोरा चोरा खातू त मोटाई जातू। तोर ये चोटी नहीं त चोराई के आए खाए, एक दरे बिढ़वाई दी है, बताओ थे चोरा चोरा खा मोटाई जाबू। त का अब हमसे लड़त है तई? अब तई हमसे दोस्ती जिन करा कर, भाग। हाँ, भाग। अब ना उबे? नोचे के बाद चला मा सखी हाउ, चला सखी चली खेते में। अब ना उबू रोली के लगे? नहीं, अब ना आई। हाँ, जब देखा तब आवा चली घासे, आवा चली खोटिया, ई बचुआ। जान गया तू कैसन हऊ ना, तोहरे लगे ना आई। तहू तो चोराए रहे, उनका टमटरवा में बताए ना रहे। चोराए ना, झूठ बोलत हरदम। तो तोहू तो उनका टमटरवा चोराए ले रहे, हम बताए रहे। टमटरवा चोराए रहे, तो आधा तई नहीं लिए रहे। तो आधा ले रहे तो चोराए तहिन त रहे। तई चोराए रहे चोट्टिनिया। हाँ, लहसुन चोरावत रहे। ले, ले, चोराए चाप ले ही, उल्टा बेरी अब यहीं बगबगाई। हाँ, हवा हो गई, हम चलते हैं और एक उपार ले भाई। अब हम बोलावत है। तू ही बरबरात रहा। का बोलबू? चुप रह तू। काहे ना बोलाई? हाँ, जिन बोलावा, टमटरवा दे रहे ना। यही है चोट्टिनिया के। हाँ, है चोट्टिन, जा। जो, जो तलई खाई ले, मोटाई जो और। अब इतना ही पाली है ना, और मोटाई जाबे। अब तई टमटरवा चोरा चोरा चटनी खाता है, अंदर ही अंदर। तई ना चापे रहे, तई ना चापे रहे। चापे रहे तो तहू चोराए रहे ना। तहू खाए रहे। चल, हमरे घर लहसुन ना रहा। चोट्टिनिया वसने हबड़ के खात ही। एक खेव दे तन ऊपर के। आवा लैला। अब जिन उपारू, आज जिन बोलू तू हमसे। अब हम कतौ जाब चोराउब फोराउब, तोहन लियाई न जाब। ठीक बा, अब ना केहू के चोरावे जाब, तोहे बोलउबो न करब, धीरे से मार देब। मार देबू, तू तो चोराई लेबू, और जब पकड़ाबू त हमें भिड़ाई देबू। तो चला तू उपारा, हम चलती बताई। जिन बताऊ, नहीं तू वही दिनवा टमटरवा जौन गायब करे, तो हमहू बताई देब। अच्छा चला, जिन तू हमार बताऊ, हम तहार बताई। हाँ, ठीक बा। हाँ। आजू से हमार तार खतम। हाँ, जा, आजू से हमसे दोस्ती जिन के हुआ। हाँ, तो जा, आऊ जिन। और हमार एक कटोरी पिसान और एक कलछुल तेल कुल दई दू नाप के। तू हमार शैम्पू साबुन जौन मांग के लई गरू चोरी चोरी अपने हाँ, तो तोहार तीन ठे शैम्पू 3 रुपया के दई देबै। हम जौन अपने मम्मी के चोरी चोरी दे रहे, हमार कुल दई दू, बस हमसे बोलू जिन। और हमार पुड़िया मसाला दे दू। हाँ, हम तोहार दई देब। जा भेजवा देब कौनो लड़के से। रोज मुर्गा खाई, मसाला रहबे न करे। कट्टी ले। ला कट्टी, अब बोलू जिन।